देखी कहाँ गई यार। दोनों बूझे भाई, बताओ कहाँ गई, देखात नाहीं ना, हैं? भौजी, ए भौजिया, अरे अपने देवर तनी भेजा तो। भौजी हो, ए भौजिया। पेट्रोल है, काहे जौन भौजी भौजी चिल्लात है, कामे समय भौजी भौजी हेरत है। काहे के बा भौजी भौजी चिल्लात है पेट्रोल धरा? भौजी, ए भौजी। ई मरी गाड़ा कहाँ से एस पिरा बेवड़ा हटा हरा तहर। कामे समय से भौजी भौजी पेट्रोल धरा। कहाँ से तू आया भौजी भौजी करता? भौजी, सोनू कहाँ गन? तोरे देवर। तू इतना पियाओ पियाओ हमरे सोनू खेरत रहत है। अरे हमार मित्र हैं भाई, हेरत है। अब ज्यादा ना ले, थोड़े ले, और थोड़ के पे ही बस। अरे पेट्रोल दारू हमरे घर के मनई केहू खातन पीतन नाही। अरे तो तू भी खा पिए, लेकिन सोनू तो हमार मित्र हैं, उनका हम भेजन साथे लिए जे आदमी। मारे यहाँ नाश कइ दे, आप नाशे भा देखत ही लार बरात चलता है, आँख जान पड़ता है, जैसे लागत है कि स्प्रिंग लागी है। ए भौजी, ई नशा है। नहीं, चला जा, जा सीधा जा हियाँ से, जा। बोला दे भौजी। नहीं, हमरे घर के मनई स्त्री नहीं ने। तोरे गोरे गिरी भौजी, बोलाए दे। बोला दे भैया। अब वहीं लागत मारे ना। बोलाए, बोलाए। बोला दे भौजी। अरे पेट्रोल दारू चला जा, घरे केहू ना आए हमरे। तो कहाँ है सब? अरे हमको बोलाए रहे हैं भाई। हाँ जा बोलाए रहे हैं तो बोलाए रहे हैं, करता है ना? हाँ। तो सोनुआ तोका काम है। अरे मित्र है ना भाई। रुका, उनका पेट्रोल धरुक बोलाई। सोनू, ए भैया सोनू। देखा क्या बोलावा था तुझे बाथरूम में घुसुरा। का बैंक वाले आए हैं? जौन लोन ले आई, जौन भराए खोए, बिहान भरब। बिहान लोन भरब, जान थोड़ा। कहाँ बाटू? कहाँ तही ले रहन सिसिया बेवड़ा हो, नशा तोरे चढ़िए है। सोवत रहे है के आ जगाए दिही साई के। चलो देखा के आया। के आ? ऐसे हिला झूलत है, कहाँ है? के आया है? अरे मित्र, हाँ, हम है यार। हाँ, पेट्रोल धरे बिगर तेल एकरे चढ़ गया। के? राधे। ए, सीनियर गंगा, अरे मित्र, अरे मित्र। आवाज अली। यार, तू ई दारू सारू लेके हमरे घरे जी ना आवा करा, हम दारू पीत नहीं। भाभी, अब हम जा रहे हैं। हम दारू ना पी। इनका बोलावा जी ना आवा करा करा। कौनो बात ना है, जा दे। अब देखा तोरे भैया के लगे फोन करब तोका बतावा ना, बताओ भैया से। तू केथा बिना? ई बिनु बताओ कि जौन चले ना पावत है, सुनु से कुछ रो बेवड़ा हतो कहीं रहता। तू बेवड़ा इनका बुलाए ले हा, तोका इनका सब का लगा हइये नहीं ना, भाई हथवा पकड़े रहा तो छोड़बे नहीं करत, ऐसे तो घर्रावत। ई हम आवत ना रहे, हमरे नींद लाग काम करके आई, सोवत है, तू कच्ची नींदी जगाए दू, अब हम आवत ही, देखत ही, अब ओसी बोली ना, भैया को इनका कदम दुआरे आवे जी ना से। हम कहा पेट्रोल धर, तू कहा इतना बड़ा बोतल लेके कहा रहता है? अरे तो जब देखत यहाँ बोतल पियत है तो का करे आवे दू घरा? उनका कहा भगा देवा करा। तोहन कहे रहत है। अरे हमका हेरा तो हमहू बर्बाद करे पियाए, हम पिए बुअब ना दारू, हम जाते अपने घरे में रह जा। अब पेट्रोल धरू आई जाए तो उनका बताए। झूम बराबर झूम, झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम, झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम, झूम बराबर झूम शराबी। खोल बे, खोल जल्दी, खोल, खोल, खोल। दिनेश सारे तो बोले का ना, खोला, खोला का था। अरे घन चक्कर की नुपोरी, ओकर ना कहते, ये का कहते, खोल जल्दी ना के वाजी। अच्छा। खोल, खोल, खोल। हाँ, ले। अरे, कहाँ से लाए हैं का? अरे, कटहर तोले रहे हैं, वह तोड़ के खरीदे हैं, बेच के। कटहरे से निकाला है का? अरे यार, तू समझते ना, कटहरो तोड़े बेचे बाजार में, ले आए एक ले। यार, दारू आज मजा आई गया। और है? कटहरवा? ये। नहीं, ये बची है, ये मस्त सही है ये। अब ना पीबे। हाँ। फिर लग जात है। हाँ। क्या हो? ए, जा। चला यहाँ से। भागा। चला भागा यहाँ से। अरे यार, आराम से बोला, बोला। उठा, उठा यहाँ से, हटा। जा यहाँ से। अरे यार, चाय तू ले ले यार। हम ना लेबै, जा यहाँ से, हम बेवड़ा ना आए ही। अरे ले ले यार। नहीं, जा। ले ले, ले ले। अरे यार, कटहर सटहर ये चोरा चपरा बेच बेच के जो ना, भागा यहाँ से, चला। हाँ यार, मारे यहाँ सब उकट डाए है, जौन है यहाँ सब बेच बिकिंग मारे यहाँ सब चोर चपराई कइ के। चली यार, देखी राधे यार, कतो देखात ना है ना। अरे यार, हम तोका हेरत रहे यार। अरे यार राधे, हम तोका हेरत रहे। अरे यार, कल बहुत बड़ी गलती हुई रही यार हमसे यार। अरे यार, गलती यस करया कि तू पी के चला आया। हाँ। और एकदम नशा में रहा, और हमहू जौन संझवा के मारे रहे, उतरी ना रही। हाँ। और तू चला गया घरे, घरे से खाना पीना बंद हो गया, भैया फोन हो गया। अरे यार, का बताई, बहुत गलती हुई है यार, आज के बाद ऐसे करबे न करब यार। अरे यार, तुम्हारी दारू सारू भात यार छोड़। हाँ। और सुना, कौनो सरवे मोबाइलवे पेल देहेन। हाँ। और जान ला कुल जहाँ जहाँ गिरा है, बहुत पिरात है। मनोज डॉक्टर दिखा रहेन का? अबे तो हमका ना दिखा रहेन। दवाई लेके है यार, कुल पिरात है। अरे भाई, आज के बाद कान पकड़त ही भाई। अरे, अरे, ये सब छोड़ दे राधे। हाँ। अरे यार, कहत ही जौन पिराई पिरात है। अरे नशा में कुछ जनाबा नहीं भाई यार। अरे यार, कहत ही ऐसा लागत जौन चाटम कपड़वा रहा ना, अरे। जौन टंकिया ना रही। हमका तो कुछ समझे नहीं आवत रही, कहाँ गिरत है, कहाँ उठत है। अरे यार, कहत ही धोए कपड़ा सुखवाए ढेर देरी, फिर जान तो घरे ना गई। जाबो जिन कर भाई, नहीं मरबो कहिए भौजी। अरे हम एकदम ओकर जाए, एकदम जान ला कि कहो एस चढ़त है। है का यार, दारू नशा बहुत खतरनाक होत है। एहन जानत हो, ओकर सारे ठाकुर दिन में कटहरवे तोड़े ही। अरे हम दारू बेच के कटहरवा दारुइयो पिए रहे हैं। तोरवाया हमसे बेच लिहा तू। का करी यार, नशा साला बहुत खराब है यार। कुछ समझ में नहीं आवत। यार, ये नशा एक चीज ये कहा जाए, जे अपना के मिले वो रोका। हाँ। कि भैया दारू को नशा तो बिल्कुल जिन करा। बिल्कुल नहीं, घर बेकार हो जाता। घर बेकार कहत है, घर बेकार, मनई बेकार, कतो गिरा किडनी सिडनी हिन निपुर के हाथ गोड़ सबसे अनमोल चीज है। और नाला साला में गिरा है, पता ला कनो भैंस गोरू आयन, सार कुकुरे मूतत हो, जानिन न पउबे नशा में। अरे भाई, भैया, विनती है कि दारू जिन छुए आज के बाद। और दारू बिल्कुल जे जे पियत देखाए, उनका ये कह रहा मोर भाई, 100-200 और ले ला जा और जौन खाए के खाए ला, लेकिन दारू जिन पिया। बस। हाँ, अब ये कहानी है, जे मिले चला तू समझावा, हम समझाई। हाँ भैया। और सुना, हाँ। कहत है चली चलम भली भला है, हाँ, हाँ। और अब तनी सुधर जावा जान है, गौना वाले हमका तोका बेवड़ा घोषित करे हैं। हाँ भाई, चला, चला। चला भैया। चला।